बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, चलबू घसिया का कि नाहीं? अरे बड़की जिज्जी, ना जाए क होए तुहे तो बतावा, हमरे सब चली जाई। हाँ, यही अपने साथे साथे हमरे सब का काज करवावती है। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, अरे रही जा ललकी, देखी नाही आवत है। जा बड़की जिज्जी, जल्दी आवत हुआ तो आवा, नाही हमरे सब जात है। ए नाही त कब्बे से आई के हमरे सब खड़ी है, इनके डोले ना साजी हुआ तब। अब भक्तू बहिनी, मारत जीव के आफत कई दिया तू सब जन। दुइ कवर खाब भारू कई दिही। जा बड़की जीजी, तू संझैया खाए बैठी गई रही। अरे ललका जीजी, तू ना जनतू, सब मनई सबेरे दुपहरे संझा खात ही, अब बड़की जीजी चारों जूनी खात। भिनौखा दुपहरे संझा, भिनौखा दुपहरे सकहरे और राती के। अब बहिनी चलत हई घास ही छोले, मेहनत ही ना लागी, कुछ खाए पिए ना रहब तो कैसे छोलब? हाँ जीजी, सही कहे। अब भवानी की जाए का जानी कैसे जीजी बैठ के छुअली पावत हिन, इतना बड़ा पेट लाई के। कुछ कहत है रे दखिनाही? अरे नाही जीजी, तुहे नाही कहत है। अच्छा चला, अब ना देर हुआ दिबे। हाँ चला जीजी, चला बढ़ा आगे। अरे आंधी बड़ी खराब आंधी आवत है। अरे आंधी बड़ी खराब आंधी आवत है। आंधी मा उड़ी गई दुल्हा कई बहिनी। अरे आंधी मा उड़ी गई दुल्हा कई बहिनी। अरे जाई गिरी नैनीताल आंधी आवत है। अरे जाई गिरी नैनीताल आंधी आवत है। अरे मोरी मैया, ओ देखा बड़की जी, चटकीला जीजी तो पलाकी लेके आवती। अरे हाँ तो रे दखिनाही, ओहो बड़की जीजी, चटकीला जीजी खेतवा में पलकिया तैयार होई गे का? अबहीं तो हमरे में तैयार ही नाई। अरे का कहती है ललका जीजी, वह दशा तो हमरे बाय। छीटे है पंद्रहन से, मुला जाओ कहा अबहीं जामी न हो। खेतवा में दवाई नाई रहा, वही के मारा जल्दी जमबई नाई किहिस। मुला कलुआ के बप्पा से सिंचवाई देहे है। हाँ, कि जान 10 दिन में तैयार होई जाए हमरे पलकी। का बताई रे ललकी दखिनाही, पलकिया देख के तो हमार निमुआना खाए के मन कहै लाग। अरे बड़की जीजी, तोहार निमुआना, हमार तो केवटी दाल खाए के मन कहत बा। राम दे साग पहिता की दाल बनाए साल भय होइगा। कहिए से गोरत है बहिनी, कहूँ पलाकी देखात तो साग पहिता के दाल बनाई त बढ़िया सड़फड़ा हुआ। अरे बहिनी, देखाबो किहिन त जौने मनई के खेते में कि एकदम अगिया बैताल। अरे ललकी दखिनाही, पलकिया के सगवा, पलकिया के दलिया, पलकिया के निमनवा, राम दे कुल हमका नीक लागत है। अब कहिए से हमारा बहुत जोर से पलाकी खाए के मन कहत रहा, तो कैसे का होए हो जीजी? चला बहिनी, घासी पाती के चक्कर छोड़ा। अब बहिनी, जियरा बचा रहे तो बहुत घास काटा जाए। पहले चली सकपहिता के व्यवस्था करी, वही लागे घास पात काटब बाद में। अरे का हो चटकीला बहिनी, पलाकी उखाड़ के लावती है का? आहि रे मोरी मैया, अब का होई? सोचती रहन एन्हन दलिदिरी नियन देखै ना पावे, मुला देख ही लिही। अरे का भा हो चटकीला बहिनी, का बरबराए लागी आपसई में? अरे नाही जीजी, कुछु नाई कहती रहे। त बहिनी तोहरे खेतवा में पलकिया तैयार होई गे बा का? अरे बहिनी, अगर अब्बे बताई दियब त जाए जाए फाट परिहे भतार काटे। चलत हई कह दियब हमरे खेतवा में कहीं ना होए, केहू दूसरे खेते में से लावत है। अरे बड़की जीजी, अबहीं हमरे खेतवा में कहाँ पलकिया तैयार बा? तब केकरे में से लावती है बहिनी? अरे जीजी, वो नहीं नंगुआइन के खेतवा में से लावत है। गई रही नंगुआइन उखाड़े अपनी ताई, तो हम कहन लावा दुई चार पेड़ हमहू के दे दिया। चलत हई आज सकपहिता बनावे। अच्छा, अरे जीजी कुछु नाई, नंगू अंगू के पलाकी बोई नाई ना। हाँ, फुरे कहत है रे दखिनाही। और का जीजी, सही कहती नहीं है। अच्छा ठीक बा, फिर जा हो चटकीला बहिनी, बनावा खा सकपहिता। तोहरे मुँह तो दुई चार पेड़ हमहू मांग ली थी, काहे से हमारा सकपहिता खाए के मन कहत रहा। अरे नाही जीजी, हमरे मुँह तो हम खुदे दे दी तुहका। हमरे नाई भई बा जीजी, अबहीं हमरे पलाकी नाई तैयार बा। चला ठीक बा फिर चटकीला बहिनी, कौनो बात ही नाई ना। जा बनावा खा, हमारे कई रोजी है, हमहू बनाई खाई लिया। लिया बहिनी, बहकाई लई गयन कौनो खान, अब चली खसकी जल्दी हियाँ से। देखियो बड़की जीजी, देखियो केस कहती रही। नंगू अंगू के नाई बोई बा पलाकी जीजी, या नहीं खेतवा में बोई बा। अब एकदम बढ़िया तैयार बा। झूठे कहती है कि नंगू खेतवा में से लावत। अरे दखिनाही, तब तो और बढ़िया बा। वो कैसे जीजी? अरे बहिनी, चला अपने सब एक एक टोकरी के उखाड़ के लेके भाग आई। मान लिया जब केहू देख ले और बताए दे चटकीला से, और अपने सबसे पूछी चटकीला कि कोहो बड़की जीजी काहे हमरे मह के पलकिया उखारी हो? तो कहि दियब कि कहो चटकीला, तू तो कहत रही हमरे पलकिए नाहीं तैयार बा, नंगू के हमसे लाई रहे, तब कैसे तोहरे महका पलाकी हमरे सब उखाड़ि ली? अरे हाँ बड़की जिज्जी, अबहीं दिमकवा लगाई। अरे बड़की जिज्जी, यही लागे चला झटपट उखाड़ के लेके भाग आवा। चटकीला तो हमरे सबका मैदान अपने साफ कइ दी। यह कहत ही बहिनी, विनाश काले विपरीत बुद्धि। खैर चली बहिनी, उखाड़ ली आज पलाकी, और चला खाई आज पलाकी के निमोना बनाउब। सकपहिता तो बहिनी दुइ तीन दिन बनाइ के खाइ लिहन, मुला वही पलाकी के निमोना यह सीजन में कहियो नाहीं खाए है। तो चलत हई बहिनी, मस्त एक टोकरी चटकिलिया के हम पलाकी उखाड़ब और लाइ के बनाउब चटकोरा निमोना और खाब बढ़िया। अरे तो चला जिज्जी, खड़ी होई के का करत हिया? हाँ हाँ, चला बहिनी चला। कौनी वारी गई सब जन, यस न हुआ जाए कि हमार पलकिया उखाड़े लाग। वैसे कहे तो हम कहिन देहे है कि हमरे पलकिया नाहीं तैयार, मुला एनहन चट्टिनियन के कौनो भरोसा नाहीं न, कहूँ चली न गए हुए हमार पलकिए उखाड़े। चली बहिनी, धीरे धीरे चली, देखी तो। अरे ललकी दखिनही, गजब नीक नीक पलकिया गछानी। अरे जिज्जी, 3-4 मिनट में एक गड्डी उखाड़ि लिहन हम। अरे दखिनही, वैसे तो हमहू। अरे बहिनी, हाली हाली उखाड़ा और एक एक टोकरी होइ जाए, चला भाग चल। ना बहिनी, केहू राही बाटे आवत रहे, देख ले तो चिंगुली कइ देइ है जाए। हाँ जिज्जी, उखाड़ लिया, मन लगाइ के उखाड़ लिया, उखाड़ उखाड़ टोकरी में धइ लिया। उखाड़ लिया जाए हो, उखाड़ लिया जाए हो, उखाड़ लिया जाए। चला चटकीला कई पलाकी उखाड़ लिया जाए, उखाड़ लिया जाए हो, उखाड़ लिया जाए हो, उखाड़ लिया जाए। चला चटकीला कई पलाकी उखाड़ लिया जाए, चला चटकीला कई पलाकी उखाड़ लिया जाए। अरे खाई खाई साग सेहत बनाई लिया जाए, अरे खाई खाई साग सेहत बनाई लिया जाए। चला चटकीला कई पलाकी उखाड़ लिया जाए, चला चटकीला कई पलाकी उखाड़ लिया जाए। अच्छा हे ललका बहिनी, हमार टोकरी तो भरि गए, चला अब भाग चला। हाँ जिज्जी, हमारो भरि गए, चला अब भाग चला जाए, ज्यादा लालच नाहीं ठीक। हाँ हाँ, अब तो खेतवा देखि लिहे है अपने सब, अब तो चाहे जब मन कहे तब आइके उखाड़ लिया जाए। हाँ भतार काटा दखिनहा, कहत तो ऐसा हो जैसे तोहरे भतार के खेत होए। अच्छा जिज्जी, अब मसलहटी ना करा, उठावा टोकरी जल्दी। चला जिज्जी, ठिकुवाई लिया गवा आज। अच्छा भवा बहिनी, चटकिलिया पहिले चली गई, ना यही खेतवा में हुआ तो अपने सबका चांस ही ना लाग। चला भाग चला जाए हाली हाली, और फिर जब मन कहे तो फिर चला आवा जाए, कहियो उखाड़ ले चला जाए। हाँ हाँ, काहे न चली अउबो? खाद पानी थोड़े लाग बा यहाँ, मेहनत थोड़े लाग बा। ई गउँवा भरे के ताईं बैठाए देहे है, जेके मन कहे उहे उखाड़ के लेके जाए। फिर एक माल पाए गए तो लूट मचाए देहे है तीनों जन। अरे हे, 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 चटकीला, तू एतना काहे चटकती? मोटका जिज्जी, हमार दिमाग ना खराब किहू, एका बताए दिया। हमरन खेते मा का तीन तीन टोकरी पलाकी उखाड़ लिहू, और तब के कहती है कि हम काहे चटकत है? के कहिस तुमसे कि तहार खेत है? तबहिना तो तू कहती रहू नंगू का खेत हो। हम तोहरे मा से ना उखाड़े है, हम तो नंगू भैया खेते मा से उखाड़े। और चुपचाप खड़ी रहू चटकिलिया, ज्यादा बोलियो ना। जब तोहार खेतवा ही ना होत का एतना चटकतिया? चल रे ललकी दखिनही, भाग चल हाली से।